हाँ जीजा। का बोलत है उल्टा सीधा? का बोलत हाँ? तू हमार मेहरारू ना हो। फालतू ना बोला, ठीक है? कैसन मेहरारू तोहार हम होइए? अरे भौजी, इतना तो गिदगिदानो ना बदलत जितना जल्दी तू बदल गयो। अच्छा, यहाँ सब चला जा। कौन सबूत है रे? हाँ? दिखा दिबे? आय और का देखाउबे? अब बात आ गई है जो ना उठा पे। सुना एक ढंग से आए। मैं तुमसे शादी करना चाहती हूँ महंगू। सुन ले। का हो? कहाँ ही पोंछ पाँछ के निकलत है? होइ गया सुबेर, अब निकल ही जाबा कुकुरियन खान छुछुआए, हैं? दिन भर टहरबे, ओकरे बाद संझा की अउबे, जौन कुछ बनल रहे, आराम से ठूस लेबे, सोई जाबे। अरे, कौनो काम धंधा है कि ना तोहका, हैं? का होता है रे हुआँ? मौसी की बुराई करता है बाबू। हे रे, हियाँ पहले। अरे नाहीं बाबू। जा बोलावत है। का बा बाबू? का बाटे बाबू? साले नालायक, तू हमरे सढ़ुआइन के उल्टा सीधा बोलबू? अरे यार बाबू, तू समझत नाहीं बाटे, हाँ? नहीं, हम समझते नहीं। और का? हे भैया, बाबू के तबे ने तोरे भैया के मारत बाटे। अरे, तोरे भैया गरिया देन बहुत तगड़ा। हमरे भैया गरिया देन? और का, यही भी नहीं अटे। रुक, जिनका हम बताए। उ साला जौन उल्टा सीधा तोका बता दे तो तू मान लेबे उहे बस। और ढेर के बोले ना, धई दे भाई, और फिर बता देता है। हमरे भैया गरियउबे आए? अरे हम कहाँ गरियावत है के का भैया? उल्टा सीधा काहे बोलत है? उ का बिगाड़े बा? उ तो इहाँ रहबो ना करत, जब देखा तब भुई को ऊपर चढ़ा रहा बा। ए दुल्हनिया, तू फालतू ना बोला, ठीक है ना? तोहार में बीच में मैटर ना है, हमार इनका मैटर है। अरे यार, केहू का मैटर ना है बा। और देख ले, निकल गया साला ना, निकल गया। होइ गई तसल्ली तोरे से के? ओका हम रोकत रहे है, बिगड़त रहे है कि का रे, ई बताओ, त सुबेरे सुबेरे निकल जात है, दिन भर छुछुआत है, ओकरे बाद संझा की चला आवत है, इहे समझावत रहे। तू बता दिस तो का तोरे सढ़ुआइन गरियावत है, तू हियाँ पीटे लागे। तो हुआँ से तू ना बोल पाऊ, फिर तोरे मुँह ना आए। हाँ, तो हियाँ आके बतवा तो ही, ओका मानत है एको दान। मानत है, हाँ। वही ना बता पाऊ। लाई ले घुमावा, हमका का करे का है? कौनो दिन कौनो कांड होए ना, समझ में आई ये दोनों जने के। अब एक धब ने तोका पीटत रही। अरे अब तो तू जैसे बड़ा है तो करबे तो उनहु जैसे उनहु करिहें। ना, ये तो बिना ना हम करे है। हाँ। वो कहन कि तो हमरे भैया गरियाया है तू फालतू यही बिना। साला का मतलब बताई? दिमाग लगाई छे। दिमाग आज लौटे तो संझा के दिन काम, हाँ, हाथों गोड़ों भुरकुस कइ दी। अरे बाटा भुरकुस। आज हम खनो न देब उनका। सब जने। इस तो ससुरी जौनी जौनी जगह चैन उतर गया था, अब पता ना कहाँ जाए फंस गया है। का हो करेजा, का हाल बा? तू से रहबा गंवार के गंवारई, तोके से कुछ पता ना रहते कैसे कब का बोले के है, अनपढ़, जाहिल गंवार, ब्लडी फूल, नॉनसेंस, बदतमीज, इडियट। तोरे सब पास एक पैसा के दिमाग ना रहत है, कुछ भी केहू से कुछ भी बोल सकत है। का हो बे, कौनो मैटर बा का? अरे यार भैया, हमका अनपढ़ कहत यहाँ यार। अनपढ़ कहत यहाँ? हाँ। का मैडम जी, तोका ज्यादा पढ़े में तेज या ज्यादा आवे लाग है का शायद? हाँ। अच्छा, ज्यादा पढ़े में तेज है तो हमरे एक सवाल का जवाब दे दे जानी। पूछा। ट्रांसलेट करे के रहे। हाँ, ठीक है, पूछा। Will you marry me, महंगू? एके ट्रांसलेट करा। मैं तुमसे शादी करना चाहती हूँ, महंगू। यही होए। अरे यार, सही में पढ़े में तेज यहाँ है तो यार। का हो? चला ठीक है मैडम, जान गए। हाँ, तो अब से कुछ बोले से पहले सोच ले जाया। सोच ले जाया, नहीं बतावत है। ए, इनके में ऐसा का खास बात है जोन हमरे में नहीं है? ए, इनके का चार हाथ गोड़ है? ए, हमरो दुइ हाथ दुइ गोड़ है, देखम नीक सुख हैंडसम लौंडा ही। बियाह करबू इनसे, हम इनसे कइला साइकिल के आगे बैठा के घुमाऊ। कब इनसे हम बियाह करे वाली होई गए? ए, कहू ना ये बही। अरे जाए देबे, ट्रांसलेट करी, सारे उत्तर बोली ही। अच्छा, अगर पढ़े होई तो पता रहत ना ई सब। हाँ, वही बात ना, जब पढ़े होता तब पता रहता है। ठीक है, जा मैडम जी। वैसे माने के पड़ी। का? पढ़वैया तो लगबै करत है। अरे तो सढ़ुआइन के कहे अटे। यह सही कहत है यार। ललुआ के। काश हमहू पढ़े होइत तो भगवान जोड़ा बनाए देते। कहाँ जात हा? अरे जात रहे जौन अटे दुकानिया पे मैगी मसाला लावे। गाड़ी पाए बाटे, घरे से निकाल ले। चला एका खड़ी कर दी, चली फिर ना हमहू। चला। रुका, काकी हियाँ खड़ी के तुरंते आवत है। ठीक है। और साढ़ू भाई, का हाल है? के साढ़ू बे? तोहार साढ़ू। तू हमार साढ़ू है? और का, का कौनो शक है का? तो दारू वारू पी ली ना का? यहाँ निकल जाने भाई, बहुत मार दो, बताई देते ही। भैया, दारू कहाँ पीते हम? अरे, तबे उल्टा सीधा बोलता है, या फिर भांग खाए होबे? हम कौनो नशा ना करे, हम होश में हैं। साढ़ू भैया होइ गया, समझा, होए वाला साढ़ू मतलब। हाँ। बाटेन सबूत के तौर पे यार, पूछ ला, साढ़ू भाई के ना है हम। कौन हो वाला साढ़ू बे? यहाँ निकल, जब दिमाग ही न खराब करे। पागल है का, तोरे सढ़ुआइनी से बियाह करता है। और का? हमरे सढ़ुआइनी से? और का? हमार सढ़ुआइन की तरफ घूम के लखा ना, बताओ ता जौन शकल ये है, तू बताओ ता बियाह करे। लखक बात छोड़ा, बियाह करबे करिए हमसे यार। बियाह करिए? और का? सपन देखा। हमसे कहीं ही यार। कहीं, कहीं ही? तू बोला ले, बोला ले, सबूत दिखावत ही हम। नहीं, सबूत दिखावत हो ना? नहीं, पहले बोलावा ना, ऐसे वैसे ना कहते तो कम साढ़ू, पूरे सबूत इकट्ठा करे। ए सढ़ुआइन, सढ़ुआइन, तनी हियाँ आओ तो। अब बात झूठ निकरा ना, त मैं तोका तुरंत लतियाओ भी अरे नहीं। यार, चप्पले से मारे मुँह ना पैसे समझ्या, चाहे तो गोबर लगाए ले। गोबर ना हो तो पीटब तो हइये, जो ना आया उल्टा सीधा बोलता है तू सब। नेक सढ़ुआइन देखबा ना पीछे पड़ गया बे। हाँ जीजा। का बोलत है उल्टा सीधा? का बोलत हा? हमार मेहरारू ना हो। फालतू ना बोला, ठीक है? कैसन मेहरारू तोहार हम होइए? अरे भौजी, इतना तो गिदगिदानो ना बदलत जितना जल्दी तू बदल गयो। अच्छा, यहाँ सब चला जा। कौन सबूत है रे? हाँ? दिखा दिबे? आय और का देखाउबे? अब बात आ गई है जो ना उठा पे। सुना एका ढंग से आए। मैं तुमसे शादी करना चाहती हूँ महंगू। सुन ले। अरे जीजा, ऐसा झूठ बोलत हा। करे तो कम ही बरे बोला है यहाँ, इहे सब कर गया तू, हमार बेइज्जती कराबू तू। हम इनसे शादी नहीं करब। साढ़ू भाई, एकदम और सुन ला जी, बहुत मस्त लागत गया है। अब अच्छा बंद कर ले, आवाज तोहरे अटे। हम बताते ही, ये हमें छेड़त रहन रास्ता में, त हम इनका बिगड़त रहत, फिर ये आई गए हैं, फिर हमका कहीं ट्रांसलेट करे के इंग्लिश बोले हैं, त हम हिंदी में इनका बताए, पता न कैसे रिकॉर्ड कर ले हैं, हमका ना पता। का रिकॉर्ड कैले है यार, हम इनसे मिलबे ना भए एको दाएं। आय और का बात रही, छेड़े क्या बे आज तक जो ना इनका देखे ना रहे। ये बता, तू झूठ तो ना बोलती है? नहीं जीजा, दोनों जने झूठ बोलता हाँ। अपने दीदी कसम खा। हम दीदी की कसम खाए के बोलता ही, ये सब दोनों जने झूठ बोलता हाँ। करे, ई बतावा। अरे भैया, फंसे भैया। जौन आटे मनई जेके कसम खवाउबे वही खा लेंगे। व्हाट्सएप पे भेजे हैं। एक नंबर है का? नहीं जीजा, दोनों जने झूठ बोलता हाँ। हम इनसे शादी कर, पहले इनका शकल देखा। हाँ, शकल हमारे हइये ना आया है। हाँ, बतावा, इतना बढ़िया ये गोरा जानता, चिट्टा है, जानता सब साढ़ू भाई। अच्छा, साढ़ू, साढ़ू जी, रट्टा बताई देता ही। अब भाई देखा, हदो है, पदे है, कहीं साढ़ू है। अब चाहे तोका नीक लागे, चाहे बेकार। देखा साढ़ू भाई, अच्छा भैया सुना। हाँ। ए जानता, तोसी बचे भी न, ए बहाना बतावती हैं, एक जना हम पकड़ी न जाई, और चाहे देख ले, मोबाइल चेक कर ले, नंबर उम्बर होए, और नहीं तो अगर डेरात होइए, नंबर डिलीट कर दिए होइए। ज्यादा ना बोला तू दोनों जने। अरे हम दोनों जने ज्यादा ना बोलते, देखा भाई। हमका अपने सढ़ुआइन के ऊपर विश्वास है, तू सब यहाँ से निकल। अरे भैया विश्वास होता है, रिकॉर्डिंग यार, इनका एकदम आवाज सुना दिए, कैसे यार झूठ बोल देंगे ऐसे? बताओ तो, तू सब धोखे से रिकॉर्ड करे है? सुना बाबा, हम तो कहब देखा, इज्जत पानी आपे बचावे का है, अगर सोचत हो तोहरे मुँह में करिखा ना लागे, मंदिर में कैले। बोलाइ ले अपने बुढ़ऊ का, एक दिन चल के मंदिर में कराइ दे बियाह गवन, और दोनों जो ना राजी खुशी रहइ लागे। अगर कंचित भाग गए जो ना कतौ गलत कदम उठाइ लेहन, तो तू कौन मुँह देखाउबे, तोहरे ससुर कौन मुँह देखाई? हम तो भाई रिकॉर्डिंग वायरल कर दे, कुल चलते कुल ग्रुप में शेयर कर दे कि भैया लल्लू के सढ़ुआइन हमसे बियाह करे के वो कहत रहे हैं, तो ही बिन हम आत्महत्या करे चलते ही, हम चलते ही लिख दे, कुल वायरल कर दे। चल बे, हम ते रहेंगे। ये बता दे, शादी करे चाहत ज्ञान से? ना है जीजा। अरे तो भैया देखा। अरे हम कहत ही देखा के नहीं डेरा। अबे ये बताओ, अच्छा ये बताओ तो शादी करे चाहत हो तो हम कह देब। हम नहीं करे चाहते इनसे शादी। अब बोला, अब काहे झूठ बोले हैं? जब एक कराई खुद तो सिखाई ना लेत। बोला। अरे भाई, ये तो सरासर गंगा पौड़त यहाँ भाई। अब अरे हम कहत ही होत रहा सबके बीचे मनमुटाव। तू तो ज्यादा जिन बोल्या। बताओ, बियाह के पहले नहकारत यहाँ जा बियाह कर अच्छा, यहाँ जा बे, ओकर रिकॉर्डिंग डिलीट कर पहले। कुछ न डिलीट कर, मोबाइल फोड़ दो भाई हम। हम तो कहाँ कहाँ भेजबे, कहाँ कहाँ डिलीट करबे, सबके लगे भेज दे। सबके भलमनसी चाहत हो बियाह कइ ले। हम तो कहत है जब दोनों जने राजी खुशी अच्छा, ये निकल ले, शादी बियाह कुछ न होए, आए है जौन यहाँ। चलते साढ़ू। का उस तरह में सड़ुआइन का आवाज है का? बता देब ना बहन का आवाज। चला ठीक है। हाँ, जा, तोका तो हम बाद में बताउब। ले, देख ले, अब देख ले, मिलऊ भी ना कहते, गुंडई करिहैं, बतावा, हमका मरवइहैं अब। कहा उसे सहूर है। अब बाद में बताओ, मतलब का बा, ये समझइए कि जौन अटे, तू तो जीजक सामनवा या ये अकेले मार अब यहाँ निकल ले अब। चलते डार्लिंग। जा तू, फालतू ना बोला। ये सब झूठ हटे ना? हाँ जीजा, ये सब झूठ हटे। इनके बाप से बताई का जाए के? बताए तबे ठीक ही रही। जा तू।